धोखेलाल, जोर से बोलो। जय माता दी। यार, का प्रधान जी? जयकारा लगावे नहीं आवत। तो? अरे यार, एस बोला जयकारा कि हमारा प्रधान कैसा हो, ये सब इस तरह जयकारा लगावा जाए। तू तो आया है नवरात्रि में, दुर्गा पूजा में आया। चला प्रधान जी। गलती होइ गई। हमारा प्रधान कैसा हो? खा पी के मोटका भैंसा हो। यार, प्रधानी चुनाव निचकाई गया है यार, मुंशी धोखेलाल पता नहीं कहाँ बाटेन यार। फोन करी तो बताई का हम। ई नाहीं कि घरे पावे, पता नहीं कहाँ घूमत रहत है। हाँ मुंशी धोखेलाल, कहाँ बाटे? हाँ प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। अरे कहा त यार, देखाव नाही आया यार, चुनाव नजदीक आवत बाटे, आवा प्रचार उरचार कीन जाए यार। हाँ प्रधान जी, आवत है, लैट्रिन हो गया है, ओकरे बाद फिर आवत है। यार तू लैट्रिन करत बाटे, 10 बजे जाए के कै बजे उठत है? अरे प्रधान जी, कहिए तो हमका लागत है मुर्गा दारू ज्यादा खाए ले है, कुल्ला मारे लाग तो है। चल ठीक है, ये हमरे कहे कि ज्यादा ना पिया करा। ठीक है, जल्दी आवा, जल्दी जल्दी आवा। ऐसे ऐसे मनई हम पाल रखे हैं कि घरे पे दिखाते नाही, जब जीत जाबे ना तो भैया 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 कहि के पीछे घेर के रही हैं। एक भगोला चाय बनावा, चुक जात, हटत नाही। ई नाही कि काम के समय है कि समय से आवे, या प्रचार उचार करे के बाटे, पता नहीं का करत बाटे। बोला है फोन कइके, ऊ बोला ली तो एक वो मुंशीवा का कहाँ बाटे। हेलो, कहाँ बाटे हो चोखेलाल? अरे यार, जल्दी भैंस वैंस लगा के आवा भाई। तो आज इनके पता ही नहीं है यार, पता नहीं केउ भैंस लगावे गा है, केउ लैट्रिन गा है यार। हाँ, जल्दी से आवा। आवत हन, वो भैंस लगावत हन। पूरी जिम्मेदारी नहीं कि सब घरे थाम लेते, तो हमारी जिम्मेदारी के थाम लेते। चला ठीक है, आवा। हम और तैयार होके बैठा बाटे। प्रधान जी नमस्कार। नमस्कार। और कहाँ रहा यार तू? इतनी देर में कहाँ उठत है यार? लैट्रिन दोपहरे जात है, सुबेरे उठा करा भाई। ठीक है प्रधान जी, सुबेरे उठ और का हाल यार? बढ़िया। हम मंदिर उंदिर हो आए यार, मन्नत उन्नत मांग के आए हैं यार, जीत जाई बढ़िया से, बढ़िया प्रचार उचार करा यार। नहीं जीत गया। अब उहाँ चोखेलाल तो भैंस लगावत है अबे। फोनवा करें, बोलावे नहु का। फोन करे रहला, प्रसाद उरसाद खाए ला, तो हुक्का उक्का भर के आवा यार, तो पी लीन जा, निकला जाए फिर। हाँ, हुक्का भरे आई खाए ला, सब बांट दे जितना जहाँ होई है, जितना आदमी। ले। हाँ यार, भरे है सही से ना? हाँ। अरे भाई रे, का में मरचा डाले है का बे? नहीं प्रधान जी, वो है, अरे मूलिया डाले मारस हैं। नटैया फाड़ देत रे राम रे। ले भाई, तू पी ले भाई, हमरे बस के नहीं आ बा हुक्का पिए, पता नहीं जाता मारा हमारा कपड़ा का तो सत्यानाश कर दे है। ये तो करिया करिया पहिरे है, मारा भूही उड़ाई दे है। लगावा प्रधान जी, उनका फोनवा चली जल्दी से। केका आवत होई? लगावा। पता नहीं, दूध देत नहीं चला गवा यार। लगावा फोनवा जल्दी चली, समय हो गया है, निकरा हाँ उन्हें। अच्छा, और मनइयन के बोले कि नहीं? सबको बोले है, उन्हों निकला है प्रचार करे। अच्छा, चलो ठीक है, आवत होई। लगावा उनका। हेलो, का करता है यार? अब तू दूध दिया चला गया यार, तू बड़ा ढिलंग आदमी है यार। जल्दी देख के आवा। ये देखा था धोखेलाल लखा था, तो हाँ पता नहीं है, भैंस लगाया चला गया दूध दे। अब भाई लड़के पहुँचावे चला जाबे, जल्दी से आवा। आवत हाँ, दूध दे के आवत हाँ। आओ भैया। हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। प्रधान जी, प्रधान जी, प्रधान जी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। पोड़ जिन दे। वाह, मात मत को हाथ तो डरते आवत है, मुँह लखाता है, मुँह। हाँ, आप फोन लगा रहे हैं। हाँ, तू दूध दे चला आया। हाँ, हाँ, दूधवा दे दे। हाँ, कहाँ दूध दे दे? हाँ, भैंस के दे दे। अरे यार, दूध भैंसिया लगाया, तब दूधवा दे के रहा डेयरी पे। आप तो कहा था दूधवा दे दे हैं। तू कहाँ दूध देता? हाँ। मनई का सब दूध दे लागे। अरे हाँ प्रधान जी, वो भैंसिया लगाए, ओकर बाद दई तो आवत देखा, टाइम से आवा करा, चुनाव के समय चलत बाटे, सही से प्रचार करा, ठीक है ना? ला तू प्रसाद उरसाद खा, गए रहे मंदिर, हम मन्नत उन्नत मांग के आए, बढ़िया से प्रचार करा। कल भैया धोखेलाल, तू लेहा मोहन में प्रसाद। हाँ यार, वो ले ला। चला का वही बांट दी जाई गौना में। चला फिर खावा जाए उठे बहन लेके। चला नहीं, वो प्रधान निकला है प्रचार करे। प्रधान चला जाए। हाँ यार, आवा चली जाए, बढ़िया प्रचार करा कीन जाए यार की। हाँ भैया, वो प्रधान जी वोटवा काट लेंगे तो। के काट लेंगे? तो हाय, काट लेंगे तो मान लो, एक और बात है। कैसे काट लेंगे है? चबा के दारू मुर्गा खियाया, सारा वोट खरीद लिया। हाँ प्रधान जी, चला। नहीं। आज संझा के भाई जाके माथा जाएगी। जब टिबियही मुर्गी हो, घरही मुर्गी हो, ये खरीद ले, बढ़िया मुर्गी की खरीद ले। ये सस्ती मुर्गी मिली है। भैया खोदेलाल, यार धोखेलाल। हाँ। तो कौन सिस्टम भिड़ावा, उन्हें फिर लीन जाए, सस्ते मिल जाए प्रधान जी। हाँ। और आहा, आहा, वो चला, हो जाए। ओका धोखेलाल। हमरे बगिया महुआ उहुआ बहुत गिरा रहन यार, दे दे फलाने के बने दई हैं बढ़िया से, उहे पियावा करा, हम 1 लीटर में 2 लीटर पानी मिला दे, ओकरा देगा लून लिया जावा करा। ठीक है। हाँ। चला फोत्ते चिकवा से बात कर ली। हाँ। पीछे रहा यार, प्रधान जी का आगे करा की। और? और बढ़िया। कौनो गाँव चला जाए? चला ही कही, चला ही कहती वो बालाडीह पे चला जाए। चला ठीक है, आवा चली जाए। नमस्ते। दादी नमस्ते। नमस्ते। तई कहा थे प्रधानी में खड़ा है, तई वोटवा वोटवा दिहू। हाँ, हाँ, चबक के दे। हाँ, चबक, चबक के। तब तो हमका मिली जौन है, हाँ। पक्का रोड। हाँ, तोका पेंसिल वेंसिल सब देबा। हाँ, लिखे बरे। हाँ, पेंशन लोग का लगवा देबा। हाँ, हाँ। लिखे बरे का ये बुढ़ाई जमा का स्कूल लिखे, लिखी है। तई ध्यान दइहे दादी। हाँ, पढ़ाई जाए। हाँ। ध्यान दइहे, अब की बार कॉलोनी वोलोनी सब क्यों खुल जाई। का पढ़ाई है, कागज तो थोड़ी लगा देंगे। प्रधान का पढ़ी, प्रधान जी लैट्रिन वैट्रिन लाग सब देंगे। हाँ, लैट्रिन थोड़ी देर में जाई। हाँ, प्रधान जी। लैट्रिन वैट्रिन बनवाए दे, सुविधा कर दे, भाई, इसे बहिन बिटिया बाहर न जा। चला, आ गया, वाला बंद रहा नहीं। कहा थे प्रधान जी, हाँ, लैट्रिन बनवा दी हम। सही तो बोला करा। ई का प्रधान लैट्रिन वैट्रिन गलती, गलती होगी प्रधान जी। हाँ, तई ध्यान दइहे दादी। नमस्ते। हाँ, ध्यान नमस्ते दादी। ठीक है। ध्यान दइहे, हाँ। हाँ, ध्यान दइहे। हाँ। चला प्रधान जी, आओ चली खेते ओते, कहती गाँव त मनई मिली है ना बहिन। तो फिर कहाँ चल बया? ए बरे खेते कहती लहसुन उसुन बोए हैं, वहाँ बहिन निपोरत होइहैं। निपोरत नाही यार, निकोलत होइहैं। अरे तोरत होइहैं यार, अच्छा, हाँ, तो यार बोले सहूर नहीं है। हाँ, प्रधान जी है। हाँ। ए, जयकारो करा लगावा यार। बोलो बुढ़ऊ बाबा की जय। जय। अरे हमार जयकारा लगावा, तब से गाँव वाले जनिहैं यार, तू बुढ़ऊ बाबा के जयकारा लगावा यार, अच्छा, धोखेलाल। प्रधान जी, तोका बतावे के चाहिए कि हमार जयकारा लगावा, तू कहा था जयकारा हम खुदे मंदिर उंदिर का है, पूजा उजा करके आए हैं यार सब। धोखेलाल, जोर से बोलो। जय माता दी। जयकारा लगावा नहीं आवत। तो? अरे यार, इस बोला जयकारा कि हमारा प्रधान कैसा हो, ये सब इस तरह जयकारा लगावा जाए। तू तो आया है नवरात्रि में दुर्गा पूजा में आया। चलो प्रधान जी। गलती होई है। हमारा प्रधान कैसा हो? खा पी के मोटका भैंसा हो। अरे यार, जानता है? हाँ, प्रधान। तू, हम मोटा से है, काजू बादाम खात बाटे, खाते पीते घर के है कि तब मोटा आने। तोर बाप थोड़ी खाते कि हम अगर ऐसे जयकारा लगाता, हम मोटा जैसा हो। चल। नजर लगा दे, फिर दोबारा आ जाब हम यार। अच्छा, ठीक है, नहीं, सही जयकारा लगावा। ना, सही जयकारा नहीं लगाउब त, नहीं समझ लगे तो, तोका से तनखाहू ना देब हम। अच्छा, प्रधान जी, हाँ। तोका से दुनिया काहे ना रखे बाटे? ये धोखेललवा चूतियाफा करा था। अरे यार, तू दोनों जो चूतियाफा करा बाटा, सही जयकारा अब प्रधान जी, हम नहीं बोलब। का बोलबे? ये नहीं बोलिहैं, हम ना बोलब। ठीक है, नहीं बोलिहैं, तू जिन बोले। ठीक है। हाँ। चलो, बोला हूँ। हमारा प्रधान कैसा है? मोटा भाई जैसा है। ठीक है यार, तू सब रहा जा, जयकरवा लगावे का। तू सब जन हमको लगा था, हमार प्रधानियों का हरवा देबे। कहाँ प्रधान? का प्रधान जी? कैसे नारा लगावत है उल्टा सीधा यार? ऐसे लगाए जैसे आप कहें वैसे लगाए। नारा कहाँ लगावत है प्रधान जी? हम तो जयकारा लगावत है। अरे भाई जयकारा। हाँ। चल ठीक है, चलो, बस सही सब बोला करा। नहीं, हमका प्रधानियों हराए देबा। देख खटखटावा के यहाँ। ठीक है। देखा तोर भौजी हरन हो तो। के है काकी? के है? घंटी जी। घंटी जी नहीं, आंटी जी। अरे प्रधान जी। ये घंटा, मंदिर में है यार, घंटा बजावा। आंटी जी। खोला दरवाजा, के है? नमस्ते। नमस्ते। ये गोड़ धरे आए है क्या? वोट मांगे आए है तू यार? प्रधान जी, तहीं तू तो करें तो पड़ी ना। अच्छा, हाँ, सही बात है। हाँ, हाँ। प्रधान जी के हमरे। हाँ, प्रधान जी भी ध्यान करब, लेकिन सड़क नहीं बनवावे पावत है, नारी नहीं बनवावे पावत है। अब की बार सब बन जाई। कम लागत तो आवत ही वोट में। कौनो बात नहीं कि आपके हाईवे के निकलवाई दे, आधा घर गिरवाई दे। घर और गिरवा के बन जाई। हाँ, चला ठीक है। प्रधान जी तई धान दू, धान। हाँ, प्रधान के धान नहीं कहा, गेहूं दे। ठीक है, प्रधान जी हो जाई, लेकिन तई बनवाई दे, हाँ। तई रोड वोड का ध्यान देंगे। ठीक है, हो। और चौड़ी करवा देबे का हम। हाँ, ठीक है। एक ट्रक आवे, एक ट्रक जाए। ठीक है, प्रधान जी। चला, अगवा देख लीन जाए। चला, समय कम बची है। कहा थे प्रधान जी, हाँ। घर गिरवाए दे, घर गिरवाए के रोड निकलवाउब, और का कथी नारी इतना चाकर करवाए देब, और दुई, मतलब, वो ट्रक निकल जाई, ये सब ना बोला करा। फिर यार? नहीं तो जान ला, जो नोटवा मिलाई का है, वो ना मिली प्रधान जी। अब प्रधान जी को कहा कि यहाँ लैट्रिन हमारे, अरे प्रधान जी खाई गए। हाँ, यो कहा। अरे यार, हम लैट्रिन खाई थी यार। ध्यान दे प्रधान जी का। लैट्रिन नहीं खाई गए यार, मतलब लैट्रिन का पैसा खाई गए। अच्छा, हो गया। ये सही लड़का है। तू धोखे ना, तू गलते बोलत तो देखा। ये बहुत धोखा दे थी। हाँ यार, बताओ, लैट्रिन खाई के यार, ये ऐसे बता, बता यार। चलो, प्रधान जी, आवा। धोखा दिया। समय कम यहाँ प्रधान जी, चला। ठीक, जो गलत बोला करो, समझाए देवा करा यार। ठीक है प्रधान जी, धोखेलाल। हाँ। लेकिन प्रधान जी, देखा काका रे हुआँ मिला रहे, कहीं तई ओका संझौत व्यवस्था कराई दे। ठीक है यार, और आगे चलबे फिर? प्रधान जी, हाँ। समय हो गया है। समय हो गया, अब चला जाए घरे। हाँ। कल निकला जाए। अब दे कुछ ले आवा जाए, माल पानी खावा पिया जाए। चला, हाँ, चला, ऑफिस में जाई, पैसा से जा, मुर्गा सुर्गा ले आओ, हाँ, खावा जाए। होए प्रधान जी, हाँ, समय हो गया है, टाइम ज्यादा, ओकरे बाद थकाई लग जाए पैदल घूमत सही बात, चलो ठीक है। का ठीक, फार्चूनर ले जाए, घूमा जाए। अरे जीत जाए तो ले लेबे यार, फार्चूनर नहीं का जाए, हवाई जहाज ले लेबे।